बड़की जिज्जी नमस्ते। हे बहिनी, तू केकरे घर का दुलहिन हुआ? हम्मै चीन्हत हू, हम तुहे नाई चीन्ही थे दादा। ई हमरे खेतवा का लंगिया कहाँ आहिउ? हम आपके नमवा सुने हई और जानत रहन कि ई आपै के खेतवा हुआ है, कोहड़वा के। बड़े जोर पेट पिरात रहा, लैटरीन लाग रहा, तो कहन जाई कई आई, वही अलंगिया खाली है। एहमे कुछ बोवा वोवा है नाई, खाली कोहड़वे है। देखे कोहड़ा किनारे ना बैठे हमरे। अब केकरे घर का दुलहिन तू हुआ, उनके संडास घर नाई बना है। हम नमवा लई लेबे तो हमरे बूढ़ा रिसियइहैं हमरे ऊपर, कहा नी बड़े बड़कवा के नाव नाई लई जात। आ दादा, अपने घर के नाव नाई लेबू केहू का तो हम कैसे जानब तू केकर पतोह हुआ? बुझौलिए बुझाई जो तो जानी जाई, नाई नाव लेबू जब। अच्छा बड़की जिज्जी, बुझाई थे बुझाओ, अनार के दाना कौने रंग का हुआ था? लाल रंग का, और कौने रंग का? और मास्टर के आगे का नाव धई जात है? साहब, और का? तो दोनों जोड़ लियो जिज्जी, अब जानी जाबू केकरे घर का हुई। लाल साहब, ये हमार बहिनी, उनके घर के तू पतोह हुआ दादा। बड़ा शान है तोहरे बूढ़ा बुढ़ऊ के, अभी लैटरीन नाई बनवाए हैं अपने घरे। ईंटा ऊंटा गिरी गा है जिज्जी, जल्दिए बनी। अरे हमें खूब पता है ईंटा गिरी गा है, 5 साल से वो ईंटा गिरा है, तुहें उल्लू बनावत है कि गिरा है ईंटा। और जवन मोदी जी बनवाए रहे इज्जत घरा, वो हमें नाई जाती हूँ। मोदी जी नाई बड़की जिज्जी, योगी जी बनवाए रहे, वो भरी गा गड्ढावा। 10-15 दिन गए बस गड्ढावा भरी गए, पतरे पातर गड्ढा रहा था तो भरी नाई। अब बहिनी, अब तो कोहड़ा नाई तूरे लायक रही जो तू बैठ जाबू यहाँ। हमरे तो झिनकुआ के बप्पा तुरही नाई अइहैं, कहिहैं हग्गा खेतवा। नहीं बड़की जीजी, कोहड़ा के लगे नाई बैठब। अब भागो दादा, पर पतोह लावे तो लैटरीन सैटरीन बनवाई ले तब लावे। हाँ, एक हाथ के घुघुट्टा कढ़ाई दी है सास लोग, और जाए खेते में दुलहिन लोग, हमें नाई बेइज्जती होत केहू का है। केहू गलती नाई है बड़की जीजी, योगी जी बनवाए रहे तो और पैसा दे दिए होते तो गड्ढवा बड़ा बन जात, तो सबके घरे रहत लैटरीन, ना जाए के परत केहू खेते वते में दिनमा। हाँ हो दुलहिन, पढ़ी लिखी देखात हिउ, बतियस लागत है तोहरे। अरे तो अब की फिन जिताओ ना, अब की गड्ढवा बड़हन खोदाई दी है। हाँ, की तो खोदाइन दी है, की तो पटाइन दी है अब की। अरे हे, हे दुलहिन हे, अपने बूढ़ा से कहे नाई पौती हो कि बनवाई दी हाली, आने खेत में जाए के परत है, डुडुआए के परत है। यही नाते तो भरपेट खाइत नाई जिज्जी कि अब्बे दिनमा लाग जाई, और सिवाने मनई रहत है, कहाँ उठब बैठब? यही नाते भरपेट नाई खाई जहलिक ससुरारी रहित है। अपने नैहरे जात हई तो चार दाई खाना खाइत है, यहाँ दुइये दाई खाई ली तो दिनवा लाग जाई तो कहाँ जाबे? हे दुलहिन हे, और तोहरे बूढ़ा कै दाई खाई ली हो? उनकर बकर बकर दिन भर मुँह चली, अपना चाहे जहाँ जा खगली है दिनई में, अब हमहू थोड़ो ऐसे कह पाइब। अरे हम तो कही थे जे बड़ मनई है तेकरे घरे तो जरूरी है, अब बड़ मनई के पतोह हो बच्चा तू। बतुआनी तो खूब घूघटक तर से दुलहिन, लेकिन सकल नाई देखाई वो आपन। हमार नउवो जानत हू कि हम बड़की जिज्जी हुई, कैसे चीन्ह गयू? सबसे सुनित नाई है जे घरा आवत ही, सभे बतावैली कि गोल के बिंदी लगावैली, जूड़ा बांधे रहैली, मोटी कहई, तो चीन्ह गयन कि तू ही बड़की जिज्जी हुआ। अच्छा जिज्जी, चलित है, जाई बैठ ली, घरा देर होई, बहुत काम है, नाई तो बूढ़ा कहिहैं कहाँ रह गए रही, अभी नई नबेली है, केहू से बोले वोले के नाई कहे ही, अब बोल दिहन तुहसे। तब ना बोले होती दुलहिन। अरे तो आपे के खेते में संडास करे का तो ना बोली। हाँ, लेकिन कोहड़ा बचाई के। हाँ, हाँ, ठीक है, आप जावा जाए। हाँ, जाब ना तब का तू बैठबू, तुहें देखब। जाइत है, हमरे बाती ख्याल राखे, कोहड़ा किनारे ना बैठे दुलहिन। हाँ, हाँ। का सरकार लिहू जिज्जी, जात रहन हम अपने राही। अरे, गए रहन सलोनिया खियरा, भिनहावा से नाई देखाए परत ही, कानी कहाँ मरती बाय, घर ही नाई आए। तो के बाहर से आवत रही ललका जिज्जी, साग लिहे, कही हले एक मुठा तुहू लिहे जा, दालिम छोड़ लिहो, सरपहिता बनाए डारियो, सागे भरे के नाई है, दालिम डारे भरे के है। हम कहे, "लाओ दादा, जौने हाथ तौने साथ।" आज पाई गएन, दई दिही कौने वो सूर उगा रहे। ई कोहड़वा काहे तूरी डारी जिज्जी, अभी बाढ़े देती बाढ़त। ए नाही हो, ई ढेर बाढ़ी तो बियान होइ जात है। तो कि तो ओकर कोहड़ौरिये बनाओ, कि तो फिर खबहवा पेठवा वाला मिठाइये बनाओ, कि तो पेठा बनाओ, कि तो कोहड़ौरी बनाओ। और तोके जब नरमई तूरो हरियर है, तो एकर तरकारी बड़ा बढ़िया बनत है। तू ही कत्ती तूरेन हा भली भाई, लई जा जीरक तड़का लगा के बनाया, जान परी लौकी का तरकारी हुए। लिहे जावे एक ठू, तुम्हें देखे ना आवत ही वही वरिया से, तो कहन एक ठू तूर के दई दी, नहीं है कहबू इतना फरा रहा, ऐसा नाई दी। तब तो आज के दिन हमार बड़ा नीक रहा, बोहनिये बोहनी हुअत है। जीजी, यह अलंगिया हम जल्दी नाई आइत, हग्गा रहत है, आवे लायक नाई रहत। अरे ना गति पूछब, यह कहि दिहु तो हंसाई गयन। कल्हिया, अरे लाल साहब का पतुआहा आए रही हो, अरे आ रही संडासे हमरे खेत एक वर, सिवाने, सिवाने। त मिली बहिनी घुघुट्टा काढ़े, आ टपर टपर वही घुघुट्टा का तरसे बोलाए दादा वै। आ लिहे बाल्टी अपने बरोबर टांगे रहा प्लास्टिक के। आ कहीं कि हम यहीं बैठब सिवाने। त हम कहेन, "दादा देखे हमरे कोहड़ा वहड़ा किनारे ना बैठियो, अब केकरे घरे रहत ही तू दुलहिन?" तब बताई, "ए बहिनी, अबहीं नाई उनके संडास बनवाए हैं। आ यह जो हमरे इतना झाल झुंगा ना छोड़े होइत, त कहाँ उठती बैठती वै?" काहे कहि दिया रहा वही इज्जत घरम जाए, जौन बनवावा है गौवा भरम सबके झीन झीन। अब भागो इज्जत घरऊ कत्थू लायक हुअत है, जेकरे 10 परिवार है तेकरे एक्के दिन में भरी जाई, और जेकरे एक दुई परिवार है तेकरे तनी 15 दिन में भरी। बिचुक्की भरे झीन झीन गड्ढा खोदवाई के और लैटरीन बनी गया, सब उल्लू बना है खाली, वोट दई दिया तहाँ छुट्टी। सही बतिया है तहार जिज्जी, अब की तो हम ऐसन सरकार बनाइबी कि जौन बड़हन के गड्ढा खोदावे दसों साल न भरे, आ खूब बढ़िया लैटरिन रूम बनवावे। जैसे तोहरही जिताई जीती हैं, ऐसन कहत ही कि अब की हम ऐसन सरकार बनाइब। अरे सुने पर लागत है कि जैसे तू ही बनैबू अब की सरकार। अरे अपने तरफवा से तो देबे करब वोटवा। हे जिज्जी हे, दुल्हनिया देखे रही हो, कैसन ही? अब बहिनी मुँह नाई देखाइस, घुघुटवे नाई ऊपर किहिस, टपर टपर खाली बोलिस। आ जिज्जी यही कहूँ ना हग्गा हो दादा, तब का करी बहिनी, गुहार लगावे लागित। हैं? आ गई बैठ के गई का करी? आ अब के जमाना के पतवहन का कह दिया के चाही कि जहाँ लैटरिन बना रही वहीं बियाह करियो। हैं? बरखा बूनी, कुहरा पड़े ठंडी में, जा टट्टी के ऊपर टट्टी कह के चली आवे खेते में। अब बना बना रहे तेकरे घरे बियाह के चाही। आ जेकरे माई दादा का औकात होई, ते लैटरिन वैटरिन जेकरे बना रही तेही घर में बिटिया के बियाह करिहे, नाई नाई। हाँ, बतिया सही है। हे जिज्जी, लाओ कोहड़वा दियो जाई जल्दी, सौकेरे बनाए डारी, हमरे घरे फ्यूज कटा है, लाइट नाई आई हमरे ओर। ये बहिनी, के जना हमरे लोग के वरिया कटा हुए हो। नहीं जिज्जी, वह लंगिया लइटिया है, हमरे लोग के वरिया फ्यूजिया उड़ा है। अब देखो दहिजर पूते बनावे आई है कि नाई लइटिया। अच्छा चलो वहाँ भर हमहू चली थे, लिहे चली हमही, अब पकड़ाई दिया भाई। हाँ जिज्जी, चलो चलो।